एक तो इतना छोट के दिन होत है, कुछ समझिन में नहीं आवत है। का करे का है, यह सबेरे सोचत भरे में दिन निकरि गया। अगर दिन का मजबूती से ना पकड़ा, तो यह तरह निकरि गया था, जैसे जनाए परत था, क्योंकि परछाई निकरि गई हो। और यही में है, एक तो नेवतो खूब भरदरान है, दुइ दुइ ठे तिलक रोज, दुइ दुइ तिलक रोज, दुइ दुइ बियाह, तीन तीन बियाह रोज। सबेरे से संझा भय यह सोचत बिसूरत दिन निकरि गया। कब जाए का है, का करे का है, अब का करे का है, तब का करे का है, अब का करे का है, तब का करे का है। बस इतना ही सोचे के, इतना छोट दिन होता है, इतना ही सोचे भरे के दिने होता है। का बताई यार, कौन जाए का है, तीन चार ठे नेवतो बा, और एक नेवता तिवारी के यहाँ है, बहुत जरूरी है। अगर इनके यहाँ अगर न जाबे, बिटिया के यहाँ या तौने पे, चाहे काम तोहरे पास होए घरे में, चाहे काम न हो, मुली कि उनके नेवता तो जौन है करइन करे के पड़े यार, नहीं तो रोज उठे बैठे वाले आदमी हैं, मैं मरिहैं जौन है, जहाँ मिलिहैं हुईं टोकत रहिहैं, "कसो काका आया नाही, कसो काका आया नाही।" यह यार सोचत ही का बताई। तौन जाड़ा देखत हा कैसे परत है, ठंडी जौन है अबकी की ठंडी तो जौन है हमका लागत है सुरसुरा बहे ठंडी में अबकी। ठंडी अबकी तेज परे। पीछे ठंडी आए, बाकी का ठंडी नहीं ना, ठंडी बहुत ही है। अबहिने से इतना जड़ाए लाग, अब सोचा यह नवंबर ही चलता है, दिसंबर जनवरी, दिसंबर जनवरी अबे समूचे धरा है, ओमा अबे लग्गे नहीं लाग, हाथे नहीं लाग। और नवंबर यह अलग से जौन है देखा खला है, नवंबर खला है तो दिसंबर जनवरी धरा है एकदम। कैसे होए यार, यही में यह सोचत बिसूरत ऐसे ससुरी के दिन बीत जात है। का करे, का ना करे। खाना खाए ले दुपहरिया में तो बिना 2 घंटा अड़ियाने मने नहीं मानत, कोनो काम नहीं करे के मन कहत। घाम इतना अच्छा लागत है कि पूछे जिन, घामे में तो खटिया डाल के पहुड़िया तो कब 4 बज गया पता नहीं चल पावत। सोचत बिसूरत यार हमहू बैठा ही, यह सोचत बिसूरत हमहू बैठा ही यार, का करी कुछ समझ में नहीं आवता। ले आवा न हो तिवारी के यहाँ चले जाई 10 मिनट का, नहीं तो रहन देइहैं कि कसो आया नहीं। तो जैसे हुए देखा जाए, तिवारी के यहाँ होता ही, हमारे उनके हम बिटिया के तिलक किया है, तो 10 मिनट का जाब जरूरी है।